कहो, तोहरे दुई भाई बड़ा कंजूसई करत हो। का बात? पाँच छह घर पटीदार हन, ओकरे बाद में सबका हमरे इनका टेम्पू से लेके जाबो, हमरे ना जाबो, सारे पटीदारों से बता दो, कुछ नहीं, तोहरे भुज्जी दोनों भाई जाओ बारात। हमरे ना जा, तू दुल्हा बन जाओ, या तार बाद देखो, वो साहबाला बन जाओ। ना सर। का और हो विशाल? ठीक है बाबू। ये है बाबू, मेरे छोटके भावा के बियाह तय होइ गया रहा। अच्छा। तो वह कुल खर्चवा अर्चवा सोचे रहन कि कम बैठे। वही लगा फोनवा लगाई, देखी कहाँ है। तो लगा फोनवा, बुलाई लियो। हाँ, रुक जाओ, लगाई था। चीज है दोस्त, ओकर इतना गजब जगह बियाह बैठा है कि लिलार सढ़ुआइनिये ही ज्यादा। यार भाई, सीधे मिल गई। वो है तो लगाई, रुक जाओ। 99 गप्त, माने 84। बस, ऐसा ना है, 99 चौराहा में लेके चल भैरावा। बे नास, भैरावा का करे? यहाँ छोटके भगला फोन लगाई, वो आवे जल्दी। तो बुलाओ जल्दी। हेलो। हाँ। हरजेश। हाँ। कहाँ हो? ये पढ़ई काका के यहाँ बैठा। पढ़ई काका के यहाँ बैठा हो? अच्छा, अच्छा। ई कहे रहे ना, हम यह बैठा हन विशाल के घर। और चला आओ, तनी भर कुल खर्चो बर्चो जोड़ वोड़ लिया जात। ठीक है, तो पैसा ले ली। भैंसा? ई भैंसा का होई? पैसा भाई, पैसा। अच्छा, पैसा। अरे मर्दे, रुपया बोला करो। अरे भाई, रुपया। कनवा में तेल डाल लियो, और तेल महंगा तो रिफाइन डाल लियो। चल ठीक है, जल्दी आओ। आए, आए। आओ। कैसन भैंसा लेत हो? अरे यार, उ पैसा कहत रहा, हमरे समझ में आवत रहा भैंसा। अच्छा, अच्छा, अच्छा। भैंसा। समझ नहीं तो रहूं ज्यादा सुनाई देत था। समझ नहीं पाया। आओ, बैठो। ई कही थन, तुम्हार बियाहवा ठीक ठाक है? अब तुम्हें पसंद है तो हमहू पसंद है। तो हम ई कही थन कि बड़े चीज लिहो। बड़े चीज तो लेबे करब, जौन कहबो तौन लेब। जैसे देखो, जैसे वो दू चक्का दी, तो तू चार पहिया लिहो। हाँ, ठीक है। और अगर वो कूलर या फ्रिज दी, तब तू ऊ ले लिहो, एसी। का करबे, घरिया में लगवइबे का? घरिया ना, तू तो का बगड़िया में लगवइबे? बताओ तो ऐसे। और जैसे वो वॉशिंग मशीन दी, मतलब तू बड़े मांग्यो। तो ऐसा ना करी। हाँ। मेहरारू जगह ओकरे माइक मांगे। बड़ा मांगो, बड़ा। तो बड़ा ना होई गया वो। हाँ, तो एका समझाई दी थन। हाँ। और वो कही हन कि टेंटवा वेंटवा एकर बनाई लिया जाए। टेंटवा वेंटवा यार, कामे वामे आवत, हरदम राजू आवत है कामे महादेव। अच्छा, राजू बनिया? हाँ, हाँ। अरे गुप्ता। हाँ। तो वो नहीं कई लिया जात है। हाँ, एकता टेंट हाउस है ना, कामे नहीं आवत है हरदम। हाँ, हाँ, सही है, वही कई लियो तब। हाँ। और ये कही थन कि एक ठो बैंड बजो बनाई ली। ई का करे बैंड बाजा? अरे यार, नाचे वाचे कत्ते। पगला ने तू। कहाँ नाचे का? बैठो। बैठ तो। कहाँ नाचे? बैठो, जब नाचे के होए तब नाचो, बैठो। सदिया हमार हुआ तो खुशी ज्यादा तू हुआ थो। नाचे कहाँ? नाचा नहीं है। बैठा रहो, वही बात चलत। बैठा रहो तो कही थन बैंड बजवा बनाई लिया जाए। नाही, बैंड बाजा वाजा ना बनाओ। तो नचिहे कैसे? नचहु परत है। तब का? तो मोबाइल से नचिहे? हाँ, वो ठीक रही, कम खर्चा में निकल जाए। नहीं यार, जैसे देखो, कुल बचाए लेबो तो जान जइहे गौवा वाले। हाँ, हाँ। हाँ, तो बैंड बजवा बनाई लियो। और एक काम करो का? कि एक डीजे के बजाय चार डीजे बनवाओ। चार डीजे का करे? जैसे देखो, पगला नौका। का भाई? जैसे देखो, खानवा वानवा के पैसवा बच जाई ज्यादा। कह दो कैसा है? कैसा है? जैसे चार डीजे बनवाई लियो। हाँ। और खानवा के जगह पे यहाँ चार गत्ता दारू लिए चलो। सबका पियाई दिए। सबका पियाई दे, वही डीजे अपना चिन्हा। खानवा बच जाई, लुढ़का पड़ा रही है। हाँ यार, रात भर तब वैसे निकल वैसे निकल जाई। सही है ना? सही है। और एक बात और है का? कि जैसे विदाई के बात रह गए, तो नाय होए तो गौवा वाले, अरे वो उनरे गौवा वाले जइहें बरतिये, तो उन्हरे से कह दिया जाई कि लड़किया थोड़ा गरहित माही। हम शादी नाहीं करब लड़की गरहित माही। अरे यार, पागलान हो का? का? गरहित नाही, एक ठो नमवा सिर्फ गरहित नाम कइ दीथन यार। अच्छा, अपने झूठा है? हाँ, झूठा है। यका करे का मिली? यका ऐसे मिली कि कह दिया जाए गरहित ही और 3 बजे रतिया के विदाई करा लिया जाए। अच्छा। हाँ। 3 बजे रात की विदाई नाहीं ठीक परी यार। पागलान हो का, तो ऐसे पैसवा बची जाई। तो वहाँ कौन पैसा बची? अरे यार, जैसे 3 बजे रतिया के जब विदैया होइ जाई, तो जौन सुबह में नाश्तवा लागत है, वो पैसवा बची जाई। वो पैसवा लिया हो का? हाँ यार। हाँ, तो ठीक है। हाँ, और तोहार तो लड़किया पूरा जाजतिया होबे करे, तो अपन उ जाजतिया लइ लिहो। हाँ यार। और यहाँ के पूरा हम्मे दइ दिहो। कुछ नहीं दे पाए। ई का पगलान हो का? तुहें काहे दे दे? अरे यार, हम तोहार बड़ा भाई होए, हम्मे यहाँ के दइ दियो, वहाँ के तू लइ लिहो। अरे यार, हम वहू के लिए, यहू के लिए। अच्छा, तो हम ही हुसियारी देखावत हो का? अरे, हम हुसियारी देखावे का है? वो हमार हुए, हमार ससुरार हुए, इहो हमार रही। चलो, बहुत ठीक है। तुहें काहे दे देबे, मने बतावत हो। चलो, ठीक है। अब जान लो, होइ गा है। अपन अब कुलिहे यार वार के देखो दाखो। हाँ। अरे तोहरे सब बैंड बजवा बनाए लिहो, डीजवा बनाए लिहो, टेंटवा बनाए लिहो, बरतिया कुल जइहे, पैदल जइहे। ए हाँ यार। का भा? हमरे गड़िया नाहीं बनावा गए। हाँ, लेकिन गाड़ी का करे बनाइबो? तो कैसे जाबो पैदल? अरे यार, 10-10 रुपया दे दो, वो टेम्पू से चला जाए सब ना। हाँ, इहो सही है। 1500 रुपया एक गाड़ी भाड़ा लागत है। हाँ, तो का भाई? 10-10 रुपया दे दिया जाए, उधर से 10-10 रुपया सस्ता में हो जाए। हाँ यार, चलो ठीक है तब, और का। लेकिन यार, तै कैसे जाबे? दुल्हवा गड़िया तनी मेंटेन में होए के चाही ना, सजी वजी होए के चाही, फुलरा उलरा कुल ये झूले के चाही यार। दोरो जौन फुलवा लागे, वो तूर लेबे। और कुल लड़कन से गोहाई लेबे। और कोनो मेंटेन टेम्पू देख के वही पे सजवाई लेबे। हाँ, और सही रे। टेम्पू वाले से बताई देबे बहू कि हम बगैर सजावा गाड़ी में नहीं बैठते। हाँ, सही है। 20 दे दे दी भड़वा और का एक लंगे। सही है। हाँ? हाँ, ठीक है। तब जान लियो, कुल काम होइ गा है। नेवता खाली बाटे खूब। हाँ, तब जाओ, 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 तो अपन काम देखो अब। नेवतवा हम तो कही थे ना, पेट्रोल इतना महंगा है। महंगा तो है यार, 100 रुपया लीटर होइ गा है। तो ऐसा ना करो, व्हाट्सएप पे भेज दे नेवतवा। व्हाट्सएप पे? हाँ, तो का है, वहू पैसवा 100 रुपया बची जाई, 100 रुपया पेट्रोल में ही एक जगह जहाँ जाबो, वहू बची जाई। हाँ। हाँ, तो का है, व्हाट्सएप द्वारा भेज दियो। हो, तोहरे दुई भाई बड़ा कंजूसई करत हो। पाँच छह घर पटीदार हन, ओकरे बाद सबका हमरे इनका टेम्पू से लेके जाबो। हमरे ना जा बचे सारे पटीदारों से बता दो, कुछ नहीं, तोहरे भुज्जी दोनों भाई जाओ बराते। हमरे ना जा, तू दुल्हा बन जायो, या तार बाद देखो, वो जयमाला बन जायो। तोहरे दुई भाई चला जायो, एक जने साइकिल चलइहैं, तू साइकिल चलायो, वो बैठे पीछवा, मोड़ा लिहे, ये सब करिहैं, जाओ दो जने खा पी के चलायो, और पटीदार पाँच छह के छोड़ दे। पटीदार हो ना। टेम्पू से हमरे इनका ले जाबो। जब हमरे इनके रहता तब गड़िया चाही, कहाँ अगवा सीटिया पाई ले ली। अगवा हेरबो। अपने पास तो बहुत होशियार बन सकते हो। जा, जा यार, पटीदार हुए, चिल्लाए दो। तो ठीक है, जाओ तो अपन काम करो। ओकरे बाद भैया तब फिर अपन तैयारी करा जाए। हाँ। अब कही थे कि गाँव में बताए ना दी। बे पगलान हो का? ओनहु सब जानत है। हाँ, लेकिन सही। हाँ। चलिए तो सब ठीक है। हाँ, चलो। चलो, अब चले तन विशाल भाई। जा बाबू। अब बरतिया चले हुआ जाए और का। टेम्पू से तो ना जा बाबू। जोन का एकदम साफ। एक बात बताई? हाँ। जीवन भर यही रहो। ना जाबो, ना जाबो।